हे दीदी, ननद रानी टिफिन पैक कइ दे। काहे? जात हन पढ़ाई। अरे आज ही तो वो पढ़ाई जात ही। और का न, एक ठो उनका बिटिया बा, भूजे रहत दिन भर। हाँ, उ तो बानर ये सौर कपार खाए रहत, मामी, मामी, मामी उदई दे। अब ओकर अम्मी चली जाए ना, उसी खूब काम करावा जाए। हाँ, सही कहे, आज वो जाए ने, तब करावा जाए, जौन मजा हमसे आए। सास खूब मांगत हिन, पान दाई जौन खात हिन ना, खाबो न करी हिन। हाँ। अच्छा, ही तहिन बताओ छोटकी, अब ननद के जब बियाह होई गई, का जो बइया खूंटा गाड़े के नैहरे में? का पढ़त हन, जाए अपने उहाँ पढ़े। तब अपने ससुरे जाए, वहीं पढ़े लिखे। तो और का न? कितना बिन मनई बियाह कवन कई देत है, जौन खर्चा पानी होए, उनकरे ससुरे वाले देखी ना। हाँ। लेकिन ये ना, ये अब भराई से कपारे बैठी सोचा रही। तहन इहाँ पढ़ी ना कि हमार सब खर्चा होए। उहे चीज ना। अपने घरे ना जाते हैं पढ़ाई ए, ना, कई बियाह कर देहन उनकर माई बाबू ऐसे बनी का करे बियाह कर देहन, काम धंधा ही करे होते। हाँ, तब का? पढ़े होते। अब हमरे से जिए बियाह नाई भरा, तब चला करा, बियाह होइ गई, इतनी बड़ी बिटिया होइ गई, अब कन्नी के यहाँ बीएचयू जाथिन पढ़ाए। बिटिया के सहूर गुण नाई सिखावत हन माजे धोवे के। दुलारे पिलई बनाई दे त और का ना, खाली चपावत हिन। हाँ। सोचत हिन हमें से काम ना करे के पड़े, ओ आपन पढ़वावे चली जात हिन, आपन खेलत कूदत हिन। आज चल इन्हें टिफिन पैक कइ दे दे, चली जाए, तब उन्हें बनरा के रेता जाए, ठीक बा, पीटा जाए। हाँ। हाँ, मजा आए। बर्तन मजावा जाए, खनवा बनवावा। बहकाए, बहकाए। और का ना, हाँ। जब कुरकुरे टॉफी मांगी, पैसा दे दू, अपन खा लेही। पैसे तू दे दू, हमरे लगे छुट्टा ना है। और का ना, नाहीं तो कुछ ना देवा जाए, चाउमीन बनवा जाए, उहे दे देवा जाए। हाँ। तो और का जा ना। टिफिन लियो, फटाफट खाना पैक करी। ले यो, फटाक से पैक कइ देई। भौजी रे, भौजी ले आ जल्दी। लियावत तही चोकरा जिन, गिर ना जा, पैक करत रहे। हाँ, तो ठीक बा, चिल्लात कैसे भौजी? हाँ, तू ही चोकरा तहु। अच्छा, ये बताओ, टिफिनिया पनिया कुल धइले है? हाँ, टिफिन पानी कुल धरे है। अच्छा, ठीक है। ई कहा थी भौजी ना, हाँ। हम जात ही, लेकिन हमरे बिटिया के तनी ध्यान हाँ, जा, तोरे बिटिया के अच्छे से ख्याल धरबै। तो कैसे इतना चिल्लात है तैं? तो ऐसे पूछता ही हो तू। 5 रुपये दे दे, खाबै। 5 रुपया चाहिए बिटिया? मामी से मांग लिया अपने ना। हाँ, जना मामी धरे हैं, मांग ली हो। अरे, तोहर तो हरदम जरला रहला। बड़की मामी से मांग लिया बिटिया, तू ना, हम जाते, हमें लेट हुई, हटा। ज्यादा, हाँ। हाँ। दा। का देई? पैसा। पैसा? चला पहिले काम करा, पैसा बादे में लिहू, बड़ी आई हऊ। हे दीदी हो, का? टिफिन दे गए ना, कहते ना हमरे बिट्टी के अच्छे से ख्याल धरू। उनकरे बिट्टी के ना आधा कूचा जाए। और दीदी हो, पढ़ लिख लेही का, हमें सब पैसा देही क्या? अब का जनी, अब त जब ले उनका खर्चा लागत तब ले हम ऐसे भौजी भौजी करे आइन। गाड़ गुलामी जब ले करत हऊ तब ले भौजी हऊ। अब जब नौकरी पाई जही त लतवा से मार कोहर कर देही, तोहे पैसा देही। के जन पैसा ना देही, गाड़ धोवाई लेही, पैसा देबे न करी। तब? लात मार के उधर कइ देही। हाँ। हमसे से इतना गांड धोआवत ही। और एक खेंकर बिटिया बा जौन फूकैला है। और हमसे 5 ठो रुपये कहतन दइ दे। उनका जना पेड़ होता कर झरत ही का? जना हम सब पैसा के पेड़ लगाए हई। तोसी मांग ले। हम अब हाँ आग दे देब, हमरे लगाई ही जुड़वाए देबै। हाँ, तू ओकर चिंता जिन करा। कहे ना चला काम कर ले, कहतन काम ना करब आई हो, हाँ। के? उनकर बिटिया बा। ए घोड़ी ऐसे गई हन, बियाही लाए धीरे धीरे होत हइन, काम न करही। ए, जब माई कपारे चढ़ाए त का होए? त कवन उनकर माई बड़ा काम करत रही? हाँ, उनकर इहीं त रही, देखत रहू, तो हऊ त इहीं रहू। हम त हई जब नान के रहिन तब से। का कहू? तब का? हम कब का आई हई, तब से हम इहीं बाई उनका इहीं टहरत रहिन, जब अपने बिटियवे के नहीं रहिन तब का बाई, ओ जैसे वो रहिन ऐसे कूदे खाली, वैसे उनकर बिटियवे वो खाई खाई कूदे छेड़े। त और का, नान के रहिन तब तू आई हऊ ना? तब? अरे बापा रे, लेकिन दीदी हो, एको काम ना करत होही। काऊ काम करी, जैसे उनकर बिटियवा जांगर चट्टिन में देखते ही है, वैसे वो रहिन। और इतना ही न्याय, गाँव में एको लवंडा जो छूटा हुई उनसे, सबसे सेट रहिन। अरे बापा। ठंडी में जाए जे गेहूं में मिले। तब इनका बिटियो ऐसे निकरे। अब बिटियवा निकरे कि ना निकरे, निकरे त कूट न्यावा जाए ना, गोड़वा काट गौखा में धई देवा जाए। हाँ। जा तू काम कई ले, बर्तन सर्तन माज न्यावा, अब हाँ 2 घंटा में फिर चली गई। ए दीदी, बर्तनवा हम माज लेब, लेकिन बिटियवा का झाड़ू पोछा कई ना आवे। नहीं त काम करा ना, छुट्टा ही त बा, झोटिलवा नोच के चलते बा, मजाक तू रह माजे के। ठीक बा दीदी। हाँ, और सुन, दाल उल जब दे लागे ना, करे बिटियवा के, पानी पसाए पसाए दे दे। ठीक बा। हाँ, ऊपर कैसे पनिया दलिए पसाए पसाए दे खाए भी ने। और खाना दे दू ना, दे दे दाल पसाए के अपन खाई ही। हाँ, पातर पातर हुए। इनकर अम्मी ना खाली झूर झूर हेरत हैं। हाँ। पैसा देबे न करी तो जब झुरका हेरत हईन, तो इनका पनिया दे दी बिटिया के, इनकरे पिए दिन भर। हाँ। ओकरे बाद उनका झुरका दे देवे जाए, इनकर संती। माई का इनकर भतार मनीऑर्डर भेजे का यहीं? माई बिटिया फरमाइश ओथा करत बड़ी बड़ी, कबहूँ ई खइहीं, कबहूँ ऊ खइहीं। सबेरे चाउमीन चाहे, देखू ना पोहा कैसे अलग से बनैलिहीन। त और का, पोहा बने के अकेले खाए, ना हमका पूछी, ना तोका, ना माई के। केहू के नाई पूछी। हाँ, उनकर बिटिया कन्नी कैसन बा। छोड़ जाए दे तू, अपने लड़कियन कौन सिदूरे रखू, यही संस्कार सीखिहीं क्या उन्नौ? ठीक बा दीदी। हाँ, जा, कहाँ बुलाए के लियावा जावन है ते? ठीक बा। जा। झुटिलो नोच के लिए क्या बर्तन मजवाई उनसे? घोड़ा है, खाली कूदिहीं। कहाँ गई डोड़हिया, बोलाओ। कहाँ रहीन? आम बीनत रहे। महतारी चली जाए पढ़े, ओहर चौड़रा मारे, बिटिया जंगले में चौड़रा मारे। पटी हऊ का केहू से? बुचुन्नी भरे खाऊ। आज देखा कुल बर्तन छितरावा, खाई खाई सुगर बारा भवा, कुल गोलिया के माजने आवा। हम माज देब तो तुझ पे का करबू दुनो जने? देखा, बात कैसे दोहरावता। अरे केकर बिटिया है इने? जैसे माई रहे वैसे बिटिया रहे। तब? जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। कहावतवा ऐसे ही नाई कहा बा। डाइन निकलही एउ। जैसे बर्तन मजबू कि नाई, ऐसे मुँहा ना बानर से और बानर बनाई देब। चला मम्मी, बताओ दे बर्तन मजवा तो। 5 ठो रुपये देब। हाँ, 5 रुपये दे बिट्टी, तोका कुरकुरे खाबू ना बिट्टी? हाँ। हाँ, हमार बिट्टी कुरकुरे खाए। जा माजने आवा, जा बिटिया तू। जा कुल गोलिया माजने आवा। इहो 5 रुपये दे दिहू। हाँ, 5 रुपये दे दे, कैसे बहकाए दे दे गए ना। हाँ। और पैसा देवे लड़किया हवे ने, बहकी जाए, ओकरे बाद काम कराए लेवा जाए। और का ना, कुल काम और जल्दी जल्दी कराए ले, हुई नहीं कब हाँ हुक आवे के बेला होता। और देख ले जवन ड्रामा करे माई के आगे अपने। और का ना, के जन पोलवा खोल ना दे। हाँ, तब जा फटाफट मजवावा उसे। जा, तू मजवावा, हम चाउर बीन ली। हाँ, डोड़हा माई खाली का बैठ बैठ चपही क्या? महतारी उहे चौड़रा मारत का जानी पढ़तई बा कि कौनो दूसरे पापा के लेके इनकरे घूमता। उ तो बाद में पता चले ना। रोज रंग बिरंगी साड़ी पहिन लेही, धाय हमार ससकाई लेही, धाय उनकर ससकाई लेही, रोज किसिम किसिम के पहिन पहिन पढ़े जइही। कलेक्टर बनी। हमार से एक पढ़ाई नदिये गाड़ा हमार भतरा छोड़ाए देहस, चलत ही ओसी मिलित है। कही अपने बहिनी की ही नैहरे में बोलाई, जब राख लेता काहे न, का करे त बियाह कई दे रहा। बर्तन माज न आवा, माज के तबे उठू। अब मम्मा से अपने जाके पैसा मांग लू, ठीक बा? हम जाती घरे में काम करे। ई दउवा न पता न का करी, इतना बदरिया घाम बा और यही में गोरू चार ठे रख ले यही। अभी घास चली छाँटे आई। कहो हे नदिग्याड़ू। का हौ रे? एके तोहार बहिन आई बा, खाली बैठ बैठ चापे, और उहे मलेटराइन बने। बस, उहे तोरे आँखी में धसी रहत है। धसी न रहे। तहूँ जो पढ़। कंजड़हिया चुगलीखोर। माइस खाली चुगली करे दिन और रात। ए देख, ढेर बोल जिन, बताई देता ही। हाँ, हमार सास पतोह खूब जमत है। जब तोहार बहिनिया कंजेहिया ऐसे बोल देत है ना, तो तोहार बुढ़ियो पगलाई जात है। आ यहू बहिने हमार तोहरे आँखी में धसी रहत है। अच्छा, कवन जरूरत, जब बियाह गवन उनकर कई दी है, तो नैहरे में खूंटा गाड़ के मलेटराइन बनी ही हो। काहे न बनी ही मलेटराइन, बनी पैसा कौड़ी कुल तू देबा? काहे न देब? हमहू पढ़ब। पढ़ा। हाँ। का पढ़बू? ABCD आवत है? कस कबूतर तोहरे माइक चू। हाँ, और? और अब हम बोल देब तब। चूड़ी। हाँ। जा, जा खाना बनवा, हटा। खाना बनवा। चाउर साउर बीन उनका आवा। जब बियाह करे है, भेज देना। 5 रुपये दे दे, कुरकुरे लेब। या उराई गई डोड़हिया। 5 रुपया ले। अरे, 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 अरे। छोटा त नाई बाटे, ले जो। हमरे लगे 495 रुपया लौटाए लिया है, 500 के नोट है, जो। अरे मुरी माई, इतना बड़ा बड़ा नोट तू दे देता है भाईनन के? तोहूँ लेबू? दा। का करे हमें तू? बिना सोला की जात है तहार नदिग्याड़ू। धुआं फूट जाए तोहरे कमाई में तब। हट। धाई छोड़त आ, धाई गठियावत है। तई आइके बैठ गया है कपारे पर, हमार दिमकवा ना काम करता। हमके छाँटब घसिया और बाल के गोरुन खियाई। हाँ, डोड़हा माई 5 रुपया मांगिन, 500 दे दी है। और हम अगर 100 रुपया मांगब, 50 रुपया लेथी माई देबे। अरे तोके 5 रुपया काम बा, हमरे नोट ना रही तो 500 दे दे। दे होता। जाता ही झोटिलिए नोच छोल लेब ना बा, हाँ? 495 लौटाए त लइ लिहू तू। देखा, तू हमार अगर भतार होबा त आज एक काम करबा, माई से कह के इनकर विदाई कइ देई। अगर हम तोहार भतार होब त हम सोचत हई तोहे नैहरे छोड़ देई 2 महीने, तब से ओकर पढ़ाइयो कंप्लीट होइ जाए। हे, हे गमलवा लाए मनत कहत तोहार खपड़ोइये रंग देई। अरे तब उ जमाना लद के मेहरारू से डेराए वाला, डेराब न। डेराबा ना। आ काट के देखावा। अरे मोरी माई, हे ना रे, अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे नाहीं रे, अरे बाप रे। तू त नाहीं डेराता ना? डेराई त नाहीं, लेकिन का करी? का करी? के करिया तोरवाए? हाथी अस पाई गई तो हैं। इनकर बहिन एक आए खाली घरे में यही। फिर बहिन के नाम ले। का बियाह कइ दी है, का बियाह कइ दी है? बहिन करत है। राख ले होता, हमें झूठा ही लइका आया। अपने बहिनिये लाए रहे होता। अच्छा, अब एक्कौ शब्द बोलू जिन, बताइ देत ही। सहा नाहीं जात, परपराता। उठाइ गोजी उल्टा खेदब। हाँ। छर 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 साया उठाइ के भगबू। ई जबनिया जौन चलत ना, अपने जीजा के नाहीं जिन बोला हमें। उई नैहरन ठेकान लागे। तब। हमरे बहिनी के अब ढेर जिन बोली। रड़ुआई रहता, उ त हमरे कहे जना गाड़िया में हरदी लग। अरे, अब हम सोचत हई रड़ुआई रहा होई, अब हम सोचत हई कि हम रड़ुआई रहा होई। तब त इतना हरदी लगवाया बूढ़ा से अपने छपवाया गाड़ी में। तू ना छपवाऊ। हाँ। तू त कूद का यूं तहार माई छपवाई आई रहीन। तब अब हमसे कहवाऊ जिन, न बूढ़ा के फोन लगाई दे। मरद का आज मुँह में ऐसे बांस तोहरे चौंकी देई। बांस ना, तू तो कहबू लाठी चौंक देई। हाँ। जा, हटा। इतना घास ले लेई, दिन भर हम बझा रही, हमार जवानी जराई, न दुपहरिया में भीतर आवा, न संझा के भीतर आवा। अरे, काव धरी तोहरे जवानी में, हाथी है साहू, तोहरे जवानी में का बची बे? कुल त लुटाई के आई हऊ। कहाँ लुटाई के आई है? सुनवावा जिन और सुना जिन, जाए के थोर खाना पीना बनाई के लइयावा खाई। तब जात ही तोहरे साढ़ू भाई के लगे हम अब। छे चप्पलवा देखत हऊ? हाँ, कुछ नाहीं बचा, बस जात ही जौन बचा बुघऊ चुकाई चली आओ। 6 नंबर के छाप दे पाए। रात की कहीं गरमाता, हट गरमाता, हाथ उठा के मूड़े धइले कहीं नीचे कर गन्हाता, तब ऐसे कहीं। अरे तू कहाँ से अब बात बियाह नाहीं कहाँ लेके चली गऊ? बेबी, अरे बेबी कब मिलने आओगी? बेबी भई रहे, अब इनका मुसीबत भई है। छुबे तै हमें। अब हाँ, कौनो लवंडी दिखात रही ही, आगे से चाहे लवंडा रहे, पीछे लवंडी नहीं दिखाई ही, तब ओका देखी आँख चियार चियार। हमरे में कवन कमी बा? अच्छा, त हमार गलती है, आज के सरवा जमनवा ही अइसन है, सारे नान नान पिलई अस होत हन, बड़ा बड़ा बार रखाई लेत हन, जवन टाइट जींस पहिनत हन, तो लवंडिये लागत हन, त का करी? निहारा। अब काउ निहारब? तू दूसरे के निहारा, तोहरे बहिनिया का और सब निहारई। तब तबई तो बियाह का तब पढ़ावत ही। झूठे बियाह कई दी है, रखे होता। बहिनियन तो तोहरे बड़ा माल रहा, पातर पातर रहिन। फिर तई बोलत है अब। ऐसे ऐसे करता, ऐसे ऐसे। ऐसी बियाह कई के ना, अब हमें लागत है कि हमें रड़ुए रहे चाहत रहा। नगदे बिना बहिनी के बियाह कई दे कि जौने जमाना चलत बाटे कि कालिक केहू नजर न उठावे पावे, बियाह शादी भर रहे ढंग से पढ़े लिखे, तवन हमरे ई घरे में दिक्कत बाटे। का घास छाँटब हम? लई चलता ही यही बाल गोरुन के ना देब, नहीं त खड़ा ही खिया देब। 2 दिन और बचल बा रिजल्ट खातिर। अगर रिजल्ट आइ जाई, ओमे हमार नाम आइ जाई, तब देखा ई भौजी लोगन के अबहिन जेतना सुनत हई ना, जेतना इनके लोगन से काम करवावत ही ना, लात मार के चल जाई अपने ससुरे। वहाँ मस्त महल बनवाइब हम, हमार बिटिया, सास ससुर आदमी एकदम शान से रहब, नौकर चाकर कुल लगवाए लेब। आ इनके लोगन जौन सोच के करत हइन ना, इनके लोगन के ठेंगा देखाए देब। पता नाहीं मम्मी कब आए। का बे बिटिया, कैसे यहाँ बैठी है? मम्मी, जब तू चली गऊ है ना, हाँ। मामी हमसे बर्तन मजवाइन, चूल्हा चैतवाइन, कपड़ा पछरवाइन, बहुत काम करवाइन, झाड़ू मरवाइन। मामी तोसे इतना काम करवाइन ना? जब पैसा मांगे नाहीं दीन, कहिन जा मम्मा से मांग ला, मम्मा से मांगे, ओनहु ना दीन एको रुपया। और जब दोनों जने रही ना, तू काहे काम किहू? उनके दोनों जने ना कीन है? का चीज मम्मी, जिन बताओ तोके 5 रुपये देबू, उहू नाहीं दीन। अच्छा, 5 रुपया के बहाना दे के हमरी बिटिया से काम करवावत हिन लोग। त चिंता मत कर बिटिया, जानत है, 2 दिन बाद में हमार रिजल्ट आइ जाई नौकरी वाला। अगर ओमे हमार नाम आइ जाई ना, त हम नौकरी पाइ जाब। तब हम, तू, पापा, दादी, बाबा सब जने अपने घरे रहल जाई। खूब महल जैसन घर बनवाए, और तोरी मामी जैसन चार ठे नौकर चाकर लगवाए देब वहीं में, आगे पीछे दौड़िए। नहीं त कहे ना, तोरे मामिया ने लियाए चलब। कहाँ से इन्हें तो पैसा भुखाइल है कुल। दुबराउ जही, मोटकी मामी। मोटकी मामी ने खाए खा खाली मोटात बा। अच्छा। घबड़ो न, खाली 2 दिन और रुक जो बिटिया ना। मम्मा के लग गए ना, मम्मी जब पैसा माँगा, काथी ने के डोढ़ाई एक और पैसा के लालच रहते, एकर माई नाई देस का एके? बड़की मामी ऐसे बोली ना? हाँ, हमार बारह चार मरबो करी ने, खात नाई बर्तन माजत रहे। अच्छा ठीक है, तो चिंता मत कर बिटिया ना, खाली 2 दिन और बर्दाश्त कर ला ना बिटिया। हाँ, खाली 2 दिन और कर ला, ओकरे बाद हमार नौकरी लग जाई ना, तब चल जाई अपने घरे, पापा के घरे ने। हाँ, चली, हम तनी पानी वानी पी ली ना बिटिया। हाँ, चला आवा तू भाग्यवा, चला। ए भौजी, भौजी रे। का चोकरत हऊ? नटई में पानी डाल दई क्या? हाँ, सही पकड़े, लेकिन नटइया में ते मत डार, हम डार लेब, खाली ते ले लाओ। काऊ ले लाओ? पानी। जा लाई ले, नौकरानी बनाए हो का? एक गिलास पानी मांग लिए तो नौकरानी बन गयो तू? हाँ। हाँ। जा पी ले, चल आई के। आज टिफिनिया में कस तीन रोटी रखे रहे हमरे। तब का पाँच छठ खाबू का? और का, भूख लगत है कि ना? भूख लागत है, बना के ले जावा करा। 2 दिना बना के दे देबू तो बहुत चिल्लाबू। एक दिन बड़की भौजी बनाई तो एक दिन तू बनाईबू, पारी बन ले हुआ लोग। हाँ, तू का करबू? खाली पढ़े जाबू? और का करम, नैहर में का कर खातिर आयल है? हाँ। हाँ। अपने वही पढ़े हो, तू का करे इहाँ पढ़त हू? 2 दिन और रुक जा, ओकरे बाद समझाई। जा पानी लेके आवा पहले। हम पानी ना देबै। केस का ना देबू? बढ़िया, जा लाई ले। बड़की भौजी के बोलाई, ए भौजी, भौजी रे। का चिल्लात हू? अरे आवते जल्दी। खाली हाथे चली आओ, जानो तू स्कूले से आए ही, एक गिलास पानी ना ला पाऊ है। मरे जाता हूँ का? गंगा जल नहीं दे, तुलसी के पाती मिलाई के चली जा। हाँ, हमार बिटिया तू देखबू का? अबहिन ऐसे ही बतावत रहली, झउआ भर काम करवावत रहू। कहाँ गई छोटकी? गौदान कराई दे, दीदी जाए वाली हईन। हाँ, जाए वाली हईन। का तोहरे बिटिया खोई गया? बिटिया खोए का गा? उता तो बतावत रहली है कि मामी हमसे चौका करवाइन, बर्तन करवाइन, कपड़ा धोआइन है, गैस सब कुल तो बताइस है। ओ डोढ़ा माई का करी जंगर चट्टीन, उनकर माई फरा फूल छुबई नाई करत। ओ बड़का काम कइले, तोहई लागत तोहर बिटिया करे होए। काहे ना झूठ बोली का? ना डोढ़िया, यहाँ तो चुरुकिए नोची आग लगावत है। चुरुकिया कैसे नोचबू, हम हई अब? हाँ। हाँ। आवई। हाँ। का कह रहो बिटिया, का का किहे रहू है? बर्तन नाई मजवाए रहू, चूल्हा नाई सेतवाए रहू, गैस नाई पोछवाए रहू, तू झाड़ू नाई मरवाए रहू, कपड़ा केतना नाई पोछवाए रहू। फेंकता। अच्छा, चूल्हवा कहाँ सहितवावे जब गैस से बनत है? कहाँ चूल्हवा सहिते रहे बिटियावा जब गैस से बनत है त? पत्तरवा में जौन रखल है, जौने पे मछरिया उछरिया बनत है। घंटा सहित के रखा बा, तो ओसी का करे सहितवावे? दूध चुराए ना रहू तू? हाँ, दूध चुराए रहू, डोड़हा नहीं ते। खाई थरिया अपन न धोबू। एतना बर्तन दे दे रहन, कुल खलिया जैसे तोहर महतारी खाई के सरकाई दे, वैसे तोहू बरची हऊ। अरे तोहरे दोनों जने का करबा? हाँ, तोहर धोब जिंदगी भर। पैसा मांगे न, नहीं दिन न मम्मी देन। का? अरे मोरे माई, तोरे मर जाबू नहना रहे खजुआवे की बितिंका। हे, ऐसे मत बोला हमरे बिटिया के। ऐसे न बोला। हाँ। हमार भतार वहीं बैठा रहा, बोलाए, वही गइन तुरंते 500 रुपया निकाल के दे दे है। 1 रुपया ना देन, भगाए दीन मार के। हमार बिटिया झूठ नहीं बोली, ठीक है? हम अपने बिटिया के जानित है, हम परवरिश की है ई। अपने देवन करी 5 रुपया, हम ना तोर लोन के जानिल के जा, जैसन बिटिया पैदा करे हऊ ना भोगबू। हाँ। ए छोटकी। का हवे दीदी? इनसे तो चूल्हा सहितवाए रहे। कहाँ चूल्हा सहिते रहे? चार ठे बर्तन माजी ना, वो छोड़ चली आई। हाँ, तू माजू है का? हाँ, बर्तन माजे के बाद मम्मी बाहर चुराए चुराए इनसे बर्तन माजिन, कहीं 5 रुपये दे बिट्टी, मम्मी जिन बताए। हाँ, तो हो, तोर लोन हमरी बिटिया के झूठ बोले सिखावत हउआ। अपने मम्मी कसम खो। हाँ, खा अपने मम्मी। मम्मी कसम, मम्मी बहुत मारी हमके। देखा, अब बताओ भौजी, झूठे कसम खाई तो हाँ? हाँ, अपने मम्मी कसम खा के करे, इनका कसम खाता हूँ। मम्मी चाहे मामी, बराबरे बात किया। घंटा बराबर है भाई। हाँ। खो अपने माई कसम। हाँ। तो अपने मम्मी कसम। हाँ, ले, जैसे माई चट्टिन, वैसे बिटिया चट्टिन। का चोराए तोहर? हाँ, खाली टाठी खसकाई देबू, न मजबू, न धोबू बर्तन। अगर हमसे नाई पतियात हू ना, जा तोहर भैया तो झूठ न बोले, अपने भैया से पूछा जा। हाँ, जा पूछ के आवा। अब पता चले जौन 500 के नोट पाए रहू। हाँ। अब हाँ, 500 नोटी का करे, हम खाई नहीं का के कागज बनाई के? का करू? का करे का? 1 रुपी देवे ना कर, 500 कहाँ दे दे? अच्छा ठीक है, अब फरियाई जाई जाती हम भैया से पूछे। और अगर कह देही ना, तो इन्हें डोड़हा पीटे अब। हाँ। देखा, देखा तोरे सामने। ऐसे मामी के चिढ़ावल जाला, हैं? अच्छा, वो तू चिढ़ावलू है? हम का करे चिढ़ाई? तोरे सब कहे भयने हइन मारू जिन, हाथ कापे, हाथ हमार कटि जाए बुढ़ाई दइया, इनका त गलकिए लाल कइ के रहब हम। जौने कुकुर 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 छड़ियन के नइया गुबुर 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 गुबुर, दिनों रात गुबुर गुबुर इतना इतना खइहीं। अब ओकर खइलो, ओकर पेटवे केतना बा जौन खाई दिनों रात। इतना बड़ा नाई मार पेट अम्मा, बाटे। अब ये अचार बनाइन, दुइयो दिन ना झुराबो ना किए, दिनों रात कुबुर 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 कुबुर। मूस भाई हैं मुस्टी। हाँ, तो ओके शुरुए से अचार खटाई पसंद बा ना, यही नाते खात है। अचार तब बिटिये न खाए। माई त लाज नाई लागत, नैहरे ढोई ढोई ससुरे अचार लइ जात है। ई नाई जानत नैहरे के लइ जाए से बरकत नाई होतई। ई कुल नाई जानतिन, ढोई ढोई लइ जइहीं। नैहरे से ना अचार खटाई न लइ जाए, बरकत नाई आवा, जिंदगी भर कंगाल रहबू। हाँ, देवे के न परे त अब कंगाल बनइबे करबू। हाँ, जा लइ जा तू और बढ़िया, रोज कच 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 होए। जा पूछा। देखा त उ बिटियन का कैसे आग लगाई दे। देखू कितना झूठ बोले से हरावा पहिले तू। खाली दू ठो बर्तन मजवाई लिहे रहू, कहे त इतना इतना काम करे, उ का करे? कहाँ मजबो कीन, छोड़ चली आइन। तब? पुनपुनात केतना रहिन। माई का आगे इतना झूठ बोलत है। इनकर मतरियो तो पक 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 पक। दिनों रात बकुल इंजॉय कर रहे हैं। पानी मांगत हैं, लाइन नहीं पावत हैं। हाँ। पड़ काई हैं, इनका पानी दे त पी। चिंता जिन करे छोटका, इनका ना इतना दाजा रेसी कर, दुइ दिन में नहीं ना भगाई दे त कहू, इनकर नौकरी लगी जाए त का हम ऐसे एक नोट देही क्या? ओहर लाते से मार के ओहर कह देही, तो ही आयु पैसा देही। हाँ। खाली गांड धोवाई लेही बस। आतन तीन रोटी दे रहो, और दे हो, तू भूख लाग रहा। तो तू जाना तू ना कितना खात ही नो। हम कहे बने के अपन लइ जावा कर, और का? हाँ, और का, केहू नौकर नाई लाग, उनकर माई वही कराई। जना हमेशा पगार देही। गइन पूछे, रुक त सुनी देखी का कहत हन। का लड़किया सारे लिया के लगाइ देत हैं, तुतनी बुधरी नियर पियर पेड़, न एक्कौ दिन पानी न आवे के, न खाद बिसार न आवे के, खाली सारे कतौ पहीं डगरा में बेचात निक लागे, उठाइ लें। बाऊ चले नहीं रहा। कहो भैया, ये बतावा, मामी त मामी, मतलब तू से 5 ठे रुपया मांगे से हमार बिटिया दे ना पाया है? के 5 रुपया पूछे से 5 रुपया नाहीं दे हैं? 500 रुपया देहे है, कहे 95 रुपया, 495 हमार लौटाइ देहे, 5 रुपया के तै कुछ खाइ लेहे। उ तो कहत बा, मामियो से मांगे ना दीन, मामो से मांगे ना दी हैं। पूछ लेही, पूछ ले। दे रे बिट्टी, 495 हमार लौटाओ। अब ये छुट्टो ना करे तो कहाँ दे दो 495 रुपये? छुट्टा ना कराए, पैसा के हम देहे आही। करे त तू कहत रहे, एको रुपया ना केहू दीस। पूछ लेही, हम काहे न देबै? हम कुल सरबस कहीं आवत ही, 5 रुपये न दे देबै? कहे हो, चाहे होई त कह दे कि छुट्टा ना आइब, ना आइब, बाद में लेहे। 500 रुपये दे। 500 रुपये। या, कहत हऊ पैसा ना देहे। ओकर मम्मी आके कहेस कि बिट्टी के पैसा दे दे, त हमें 500 पकड़ा दे। ढोढ़ाई, ढोढ़ाई के भगात रही। अब इन्हें चाहे जवन कहे होई, हम त घरे के बारे में जानता ही ना है, बाहरे बाहरे देखत हऊ परेशान अही। बताओ, अब इतनी छोट के बिटिया बा, ऐसे लोग बर्तन मजवाइहैं, गैस साफ करवाइहैं, कपड़ा धोवाइहैं, अब तक त हम ना देखे एके बर्तन माजत, हमसे आए कहीं न 5 रुपया दे दे मम्मा, हम थिमाए दे। का रे बिटिया? छुट्टा करवाई दे दे। त का लौटाई दिहू? तब का बतावत हऊ कि हम पैसा ना देहे रहे? ला। हटा, अच्छा कपारे से तू सबकी चाइन हटावा। जाए कोई समझत जा। चल। दुनियादारी से वैसे ही परेशान है, तो हम सब 5 रुपया बिना तगादा करे चली आऊ। न देहे होई तब समझ में आवत। बैठ हैं, बैठ। ई बताओ, काहे झूठ बोले है कि केहू पैसा ना दिस, जब मामू 500 रुपया दिए ना तो? अरे, वैसे झूठ बोले रहे। मामी त बर्तनो नाहीं मजवाए रहे, बस त एक थरी माज के भाग गए खेले। अरे, जानत ही तू है ना, हमरे बिटिया हऊ ना, तू करे वाली हऊ। चल ठीक, अच्छा जो खेल। हे। ले दे, मामा के दे देब हम, जो। हम जानत रहली है, ई खाली कुल झूठ बोलत हिय। मोबाइलिया कहाँ है? अरे, मैसेज आ गया। अरे, हमार नाम आ गया एमे। अब भौजी लोगन के बुलाए करने खुशखबरी देई। ए बड़की भौजी, छोटकी भौजी रे, आवा कुलिन, आवा जल्दी आवा। अरे। का भा हो? ए भौजी, आ जल्दी खुशखबरी देई। का भा? मोर नौकरी लग गई भौजी। गजब। अब दबा दब मर जाई। ए छोटकी, अब बैठ के चापा जा, नौकर चाकर लगी। अरे ननद के नौकरी लग गए। कॉफी बनाऊ, चाय पीबू कॉफी? कॉफी। नाही भौजी, अब कुछ न पियो, अब सोचत ही जल्दी से पैक वैक करी सामान, चली ससुरे। अरे पागल हऊ का, 2-4 महीने रहा आराम से, ओकरे बाद जाऊ। अब 2-4 महीने सैलरी उठावा, ऊपर एकरे एके मकान बनाई, पक्का एसी लगवाई। हाँ। अरे वाह! हाँ, तोहरे के कुल करब, अपने घर का करब? जाब अपने घरे महल बनवाइब, वहाँ तोहर लोगन जैसन चार ठे नौकर चाकर रखब, अपने बिटिया के मस्त एसी में सोआई। ले देखा का कहत है, सुने। इतना दिन है जब तोहार बुरा टाइम रहा तो दोनों भौजी से धोवाऊ। अब जब तोहरे नौकरी लग गए तो भौजी लोग तेल ले जाए, हमरी सब की ना नौकर रहबू, मतलब हम सब नौकर रहे। त और का, तोरे सबका इतना दिना सुने काहे खातिर? तीन ठे रोटी देत रही ना खाए खातिर। और का करबू, पाँच ठे खाबू का? हाँ, तो ठीक बा, अब अपने घरे जाब तो तीन रोटी हम देवात रहे, जोने फिगर मेंटेन रहे। नौकरी ओकरी लग जाए तब मोट के देखाबू त नीक थोड़ा लागे। हाँ, हाँ, पेट जरा जरा हमार जान है, फिगर मेंटेन करत रहू है। दीदी, अब काम होगी ना, निकल ले धीरे तब का छोटका हमसे तोसे धोवाई बहिन ना। और का? हाँ। अब जाऊंगी मस्त एकदम पार्लर जाऊंगी, खूब मेंटेन रखूंगी अपने आप को। ओ भसवा बदल गया इनकर। फट से जाऊंगी, करूंगी। और का, आपन जा पूरा महल जैसन खूब बड़ा बड़ा रूम बनवाई, आ खूब नौकर चाकर लगवाई। एक हमहू बिन बनवाई देहू दीदी। हाँ। जैसे कबहू आई जाई तोहरे बिटिया बेटा के बियाहे में त रही, ई तो ई न होई मई कि हाँ भौजी लोग इनकर आई हैं, हम दोनों जने एक कमरा में रही, एसी लगवाई देहू। हाँ, काहे से हमें नौकरनिया बदे कमरा बनवाही के पड़ी अलगे, तो सोचत है बगलिया में तुहूँ दे देबे एक ठे, ने? ले नौकराइन रखी, नौकराइन। तो का होई जाई, जैसे यहाँ लोगन करत है वैसे वहाँ करे। तबे नदिया गाड़े कहे उहे मार फुकैले रहा, बहिनी के उड़ावत रहा, ले उड़ गइन बहिन तहार। हमरे भाई के तो मत कुछ कहे। हाँ भाई, कुछ जिन कहा। अपने भाइयों को ही ले जाब। भाई भौजाई के बारे में नाहीं सोचत हू कुछ, वही क्या ले जाबू? सोचत तो है ही नहीं कि जैसे यहाँ भौजाई हमार खटल वैसे वहाँ करी तो दो चार पैसा पैबा करी। अच्छा। ले, हमसे चली गांड धोई तो पैसा देई। रहे दे, हम ऐसे पैसा न चाहे। काहे न चाहे? अरे नौकरी सभे करब, अब का दिक्कत? चला तोहार त काम निकल गया ना। हाँ, जब तोहार दुखी के दिन रहा तब त तू भौजाइन लोग के खटाऊ, अब जब सुख के दिन आई गया भौजी लोग के रची सुख करही तब तू खसक ले। हाँ। लेकिन याद रखू, जितना हम सब तड़पे हई उतना भाखब। भगवान करी नौकरिये छूटी जाए, तू फिर लुलुआबू लोटा ले ले। बा भौजी, एको दिना भा ना भाखत है खाली तैं। हाँ, त कहत हई, 2-4 महीना रहा, सैलरिये द, मस्त ऐश कइ दे, एसी ओसी लगवाई दे। इतना दिन है, एकरे कमरा में एसी लगवाई दे, हमरे कमरा में एसी लगवाई दे, ऊपर एक तल्ला बनवाई दे, तू अउबू के हम रहबू? त का करब हम यहाँ आई, जब नौकरी लग गया त हमरे ससुर से नगीचवा बा ना, वहीं से करब आपन हम। ला देखा, और सब कहते हैं, "हमरे खिए चला नौकर करा।" गाँव देशो कहे, "ये देखा नौकर करत हइन, हमरे खिए काम करत हइन।" जा बढ़िया आई हउआ। ई केस दोनों मिली चली गइन। कउनो बात न, बिटिया के बोलाई अपने, कह दी, "चला अब घरे चलल जाई, पापा के लगे नौकरी लग गए।" कहाँ बा बिटिया? ला, धीरे से खसक ला। कउनो बात ना रे भौजी, लेकिन करे फटावा झोला देत हई। का करी, तोहरई त है, अटा फटा लइके आ रहू, अपन दिन भुलाई गयू। बोतल में पानी भर भर लइ जात रहू, बिसलरी तक नाई खरीदे रहू, कंजूस। चल, सैलरी आई त मस्त बड़का बैग ले। हाँ, ले ले ट्रॉली सफारी के। ए बिटिया। आओ रड़हिया, आओ, आओ बनरी। अपने थाना दूसरे कदर का होई। मुसवा। आ बिटिया। आ चटले। आवा। चला, हमार नौकरी लग गइल बिटिया, चला अपने पापा के घर। कवन नौकरी लगी तोहरा मिक जान तू बिटिया? संडास के टंकी में हाथ ना आवे के। जौने भी लगल, पैसा त मिली ना। देखू? हाँ। जाऊ तो हऊ बत्ती देखाऊ, लेकिन अगर हथवा ऐसे झटक दीन त तब बनरिये के मुँह में कुल चला जाए। का चाहत है, उल्टी कह दी का भौजी? नहीं, हथवा ना संडासी टंकी में जब साफ कर दू ना, निकाले के बाद ऐसे अपने बिटिया के ऊपर ऐसे झटक दीहू। नहीं रे बिटिया, जानत है टीचर के नौकरी मिलल, पढ़ावे वाला। टीचर के ना, फटीचर के। तोरे भौजी के जरूरत है ना। चपरासिन होई, पानी ले ले दौड़ी टीचरन का आगे। भौजी तोर सोचत ही हम यहीं रह के ओकर दू तल्ला बनवाए दे। हाँ, तो ये हाथी सन और डबल हो जाए। हाँ। चला रहा है दे, हमहू जाता ही अंबानी के बेटवा के बियाह में पत्तल उठावई। सैलरी सुन के ना तू हैरान हो जाबू। अच्छा। 2-2 करोड़ रुपये महीने। चल रे छोटकी आओ, हम पतरी उठाओ त गिलास बीने चले हर। ए बिटिया, तू मामी के साथे जाबू। ए मामी, बिटिया के। उ संडासी के डब्बा छिरकई। कौनो बात ना बेटा, चला हम लोग चलल जाए ना। अरे, तू संडास में हाथ डार के हाँगा साफ करबू? नाही रे, काहे दे अपने मामी के वैसे कहत बा। चल, चलल जाए पापा के घरे, पहले घर बनवावल जाई, वहीं रहल जाई, वहीं सब नौकरी करब। चला, चला भाग चलल जाए।